दादा, हमरे पुरनकी मलवा के फोन होए। हेलो, हाँ डार्लिंग, आय? हाँ, यही खेतवा के यहाँ खरियनवा मा। आय? का कहती हो? आय? का बा? तोहार शादी तय होइगा? कहिया? नहीं, 15 का? ई बताओ, जब तुका हमरे साथे लबर झबर खेले के रहा, तब तो हम रहन, हमरे साथे खेली, छोट रही तब। जब उखड़ी धरान, गन्ना तुरान, अरहर लुकान और धुरिया धरान खेले के रहा, तब तो कमलेश प्रेमी रहे। अब आज जब बड़ी हो गई तो बियाह किया, तू दूसरे के साथे जात हू बियाह करे आए का? नहीं रे दादा, नहीं। जाओ, तू चली जाओ, कौनो बात नहीं है, हम ना जा रहे तब, लेकिन हमसे बोलेउ ना अब, हाँ। हाँ, रे दादा, रे दादा। रे दादा, रे दादा। का बा कमलेश भैया? ई काहे, भैया। ई काहे पड़ौवन के रोवत हो? अरे भैया, ना कहा बाबू, हमार जौन पुरनकी मलवा रही। अरे अच्छा, दादा। टुनटुन? हाँ, का वो बा? कहीं शादी तय होइगा भैया, 15 तारीख का। अरे दादा। शादी तय होइगा? हाँ बाबू, अब कहती है कि बाबू हमें माफ कर दियो, हम जाइत है, हमार बप्पा अम्मा जहाँ शादी करिहैं तहाँ हम जाबे, बताओ। जा, तुहूँ यार जाए दे, तोहरे, तू का यार मालिक कमी? तू मालिक कमी होइगी तो जान जाओ। हमें भैया, दुनिया में कहूँ माल ना आएगी अब। हमें बहुत कमी है भैया, बताई थे पुरनकी के पहले एक मिली रही। हाँ, हाँ। वैसे हम कहन कि हे, तू तो बड़ी आज खूबसूरत लागत हो, जैसे गुलाब के फूल। तब जानत हू का कही? का कही? कहिस हम गुलाब के फूल लागित है, हाँ, हाँ। लेकिन तू बेहया के फूल लागत हो, न महकते हो, न गंधाते हो। बताओ, अब हमें के पूछी भैया? जा, वह रही जा। हमार टुनटुनिया, जौन हमें सिरजे रही हैं। ना कहाई दे यार, हाँ। तोहरे अगत कोई है ही ना है, जान जाओ। हाँ? तोहरे आगे पीछे घूमिए, परेशान तू ना हुओ। हाँ। बस 2 साल और रुक जाओ। हाँ। तोहरे आगे पीछे, अरे जा गोंडा, बलरामपुर, उतरौला, बहराइच, तुलसीपुर, सब जहाँ की मार तोहरे पीछे लाग रही है, कमलेश प्रेमी, कमलेश प्रेमी, कमलेश प्रेमी। भैया, तू का बताई थे? हाँ। जौन कहती हमार पुरनकी मलवा की शादी होए वाला है। हाँ, हाँ। अब कहती हमार अम्मा पापा जहाँ करिहैं शादी वहीं करब। अच्छा। और भैया, बचपन में यहाँ जब अरहर लुकान, गन्ना लुकान, उखड़ी तुरान, धुरिया धरान के अलग रहता हमरे साथे। अरे रो ना, रो ना यार, तू रो ना, रो ना। मिल जाई तुका, परेशान ना हो यार, जाए दो, ये जात है भैया, जाए वाला का के रोक पाई। ए भैया, लेके जाई गोंडा चौराहा पे, बड़ा बड़ा समोसा खवाई। अरे अब यार, लूट के हमें खाए दे भैया, कुछ नहीं तो कम से कम ओका कम से कम 25-30 हजार रुपए को के मोबाइल रिचार्ज करवा दे। अरे अब जाए तो रहबे करा, एक बार शादी ब्याह तो हो ही रहा, अब हो ही जाए तो ठीक है, और का। तब के अम्मा पापा हमहीं से नहीं कह देते तो कहूँ हम बेकार रहन भैया। अरे अब तू का बताई, बेकार तो नाहीं रहे हो, लेकिन अब तू दूसर बिरादर हो जात हो, दूसर बिरादर हो जात ही। यह कुल परबे किन भैया। हाँ। हम उनके अम्मा पापा से कहेन ना, हाँ, कि अबहीं तो हम कम खूबसूरत लागित है। हाँ, हाँ। हमहूँ जहिया टंडन मंडन लगा लेब तो यह भड़बड़ भड़बड़ मार के बड़ एकदम। नाहीं कि भैया ओकर दूसरे जगह बियाह किया देते हमरे। अरे चलो ठीक है, तू रोओ ना, चलो चली तो घर आओ, चलो। भैया।